कौनो नौकरी पइहैं। अरे तो दीदी, कहाँ पठाई देहे यहाँ जीजा का? अरे वो नहीं, छेदी काका जात रहे ना कामे पे, कहूँ मिस्त्रियाना करत है कन्नी बसली, तो वही हम कहने आओ ले जा साथे, वही लेबरई ओबरई के ना लगाई दिया काम। तो वह छेदी काका लइ गा है, आज लेबरई करत होइहैं वही। अरे जा दीदी, लेबरई करवावत यहाँ जीजा से तू। अरे बहिनी, अब ऐसे यहाँ आलू बंडा खाए कई दिन रहा जाए अपने से, बता। अब लेबरई काम करे चाहे सफाई कर्मी काम करे, हमें पैसा चाही बस। हाँ, घर में दो चार पैसा आवे, कम से कम सब्जी पाती आवे, तेल मसाला आवे घर में, कुछ उपाय नहीं। हाँ दीदी, तो सही कहत यह बतिया। 5-6 दिन होइगे, बताओ, वह आलू उसुन इसुन खावा जाता है। हाँ, तो बहिनी चिंता ना करो, आज आवे दे, अब दिहाड़ी पइहैं तो आज संझा के जौन है मटर पनीर के सब्जी बने। अरे फुराई दीदी, तो मजा आ जाए। अरे बड़ी माई हो, अरे राम हो, अरे राम हो, मार डराए सार बुढ़ावा करी ऐसी तैसी। अरे हरिया के भला कहरत बा भगवान। अरे हे देखी तो चुलबुला के बप्पा हुए, आई गए तो बड़ा जल्दी। अरे जीजा आई गए बड़ा जल्दी तो। अरे लाओ चुलबुला के बप्पा लाओ, कई रुपया पाया दिहाड़िया? और देखी तो कई रुपया कमाने। ए मोटका, रुपया नहीं टुपया मिली बा का? का? रे सारू बुढ़ावा लइ जाए कहीं बात डराई दिन भाई सार। इतना खटवाई लेबराई करवाई सार, ऊपर से अक्को पैसा अक्को चवन्नी नाहीं दे सार। अरे काहे पैसवा नाहीं दीन छेदी काका? सबेरे से गवा बताओ या देखा केतना हालत डाउन होइगा तोहार, तो एक दिन में मुँह देखत है एकदम जैसे फटीचर होइगा। ए चुलबुला का भाई, सबेरवा से सार एकदम खटाई दिल। लेबरई जहाँ चार मनई कम हुआ, अकेले हमहीं से सार करवावत रहा उ बुढ़ावा सार। ईंटा कभौ कहा सार, ईंटा ढोए के लइके आवा, हियाँ रखा चट्टी आवा, कभौ मसाला। अरे अक्का मिनट की ताय सार बैठे के टाइम नहीं दियत रहा। कभौ कहा हे ई लावा, वही लावा सार, हमहिन का दौरावत रहा। अरे भगवान, जब इतना काम करवाई छेदी काका, तो पैसवा काहे नाहीं दीन तुम्हें दिहड़िया? अरे सार, कुल पैसवा पूरा खाए लीस बुढ़वा सार, हमें अक्का आला लाए देत रहे चुलबुला के भाई, अब का करी? अरे राम हो, देखत है, काम करत करत हमार हालत डाउन होई गए। अरे राम हो, हट खटियावा खाली कर रहे हैं, हमरे तो चक्कर आ गए जैसे भगवान। अरे वाला रे, वाला रे, बाद में, पहले पैसवा काहे नाहीं दीन ये छेदी काका? चला देखी तो, उनसे बताई हम बुढ़ऊ का। बतावा, हमरे मन से इधर से इतना काम करवाइन बुढ़ऊ, वो देखा कुल पैसा अपना तो खाए के बैठ गए। चला तो, चला देखी छेदी काका घरे, पैसवा तो लइके रहा, बतावत हा। मेहनत करे हा तो ऐसे थोड़ा पैसा फालतू मांगत है। चला तो देखे तो ये बुढ़ऊ पैसवा कैसे न देंगे। अरे छेदी काका, अब का करा जाए हो? कैसे अब खर्चा पानी चले घरा के? इतना बढ़िया काम चलत रहा, अपने सबके रोज के दिहाड़ी मिल जात रही, लेकिन उ सार बनवरिया सब लास कई दिहिस। अरे बे सुखवा, चिंता ना करू, अब ई काम नहीं तो और कौनो काम हेरा जाए, 2-4 दिन और आराम कइ ले बस। हम जुगाड़ मलाग है जानिस, कौनो न कौनो काम जरूर ठिकाई जाए, चिंता ना करबे। अरे चिंता का न करी छेदी काका, इतना बढ़िया जिंदगी चलत रही, लेकिन मारा तू सब नाश कई दिहा। कितना तुहे मिनहा करत रहन कि ओका सारे बनवरिया के ना लाई चला, ना लाई चला, लेकिन तू माने ना हमार बात। कई दिन लइ गया सारे, मारी सब भरभंड कई दिहिस। अरे त सुखे बेटवा, हम थोड़ा जानत रहन कि सार बनवरिया के लाई चलत हई, त सार इतना बड़ा पनौती लगाई दे। तो दुलहिनिया कहे लागी, रोवे लागी, यही मारा हमहू पसीज गेल। ला लहे चली, हम सारे के कल्याण होइ जाए। अरे बाप रे, ई कौन मेहरारू आ हो छेदी काका, तुहैं चिल्लात बा? कहाँ है तू हैया काटू बुढ़ऊ, छेदी पेदी? अरे बाप रे, ई तो मोटका भौजी हुआ, ई कस लाठी वाठी लइके आया है हो? अरे दुलहिन, का भवा, काहे इतना गुस्सानी है? ई लाठी वाठी कहाँ लइके जाती है? लील गाह हाँके जाती है का? लील गाह ना बुढ़ऊ, तुमका हाँके आए है हम लठिया से। अरे हम कहाँ का? अरे का होइगा दुलहिन, हम का कइ दिहन भगवान? का कइ दिहा? ई बताओ, हमरे चुलबुला के पप्पा का दिहड़िया काहे नहीं दिया था? ले गए दिन भर हुआ लेबराई करवाया, काम करवाया, एकदम पसीने देखा था कैसे हाल होइ गए इनके। एक दिन में घामे में काम करो दुल्हनिया के दिहाड़ी पेहाड़ी दुलहिन तू जस कहतिया। ले नहीं बनवारी जाति त हमरे सबके काम सब खराब होइगा। लिकवा 4 दिन का पैसा हमरे सबके सार रोक ली, काल पर दिए ना। तो यह सोच के लाई गए रहन, चला इनहू का कल्याण करवाई दिए, लेबरई काम लगवाई के। फिर ये साराऊ जवन काम करिन कि हुआँ मसाला खतम रहा, हुआँ बैठ के पता ना का करत रहे। टाइम पास करे में हमरे सबके वही रियल this, हमरे सबके काम सब खराब होइगा। ओ देखा, अब तू ऊपर से हमरे सबके ऊपर गरमाती है। ए भगवान, ई तो घोर कलजुग लाग बा, भलाई जमाना ही नाहीं रहिगा। अरे, का कहत ह छेदी काका, ये काम बिगाड़ दे? ये काम नहीं करत रे, का? अरे भौजी, काम ये करिहैं, ये अपन एमए बीए के डिग्री लइके भौकाल बनावत रहे। का अपने पढ़ाई पे इतना घमंड बा, बतावा, हुआँ लेबराई काम पे लगाए रहे छेदी काका, मसाला खतम, हुएँ बैठ के टाइम पास करत रहे, मोबाइल चलावत रहे। मलिकवा आइगा, हमरे सबका वही लपेट दिस, भगाए दिस आधा काम, भगाए दिस आधा तिहावा काम छोड़ के। हाँ, चुलबुला के बप्पा, सही कहत हैं छेदी काका। अरे नाही रे चुलबुला के भाई, हम काम तो करत रहे। अरे केतना ईंटा ढोए, केतना सीमेंट, मोरंग सब ढोए हमहिन। और दाना पानी छुट्टी होए वाली रही तो हम कहन कि लाओ थोड़ी आराम कर ले। अरे छुट्टी हुए में भैया एक घंटा बाकी रहा, 11 बजत रहा, 12 बजे कब छुट्टी हुआ तो राजू एक घंटा तू आराम करबा, ऐसे काम थोड़ा हुआ था। अरे जाती यार, हमरे सबका काम सब भरभंड होइगा। ये बताओ तो हुआ लेबराई करे के रहा कि टाइम पास करे, हैं? अरे काम ही करे तो करे है रे चुलबुला के माई। अरे दुल्हन, ई बनवारी से कौनो काम ना हुए वाला बा। था लायक नहीं है ये। ये काम ये करिहैं कैसे ने, इनसे हम नीक के करवाई थी काम। ला चला, आज तुमका हम चला नरेगा में भर्ती करवाई थी। काम नरेगा में?